देखो, अबहिन वीडियोवा अगर लाइक ना करे हो, हाँ, तो लाइक कर दो, और कमेंट ना करे हो तो कमेंट कर दो, और हाँ, सब्सक्राइब ना करे हो तो सब्सक्राइबो कर दो, और जौन घंटी के बटनिया है ओका ऑल कर दो दबाई के, ठीक बा? झिनकुआ के महतारी, ए झिनकुआ क अम्मा, कहाँ हो? ई मोटकी घर ही में रहत है हमेशा, कुल सुनबे नहीं करत ही, रोजिए बलाइत है इतना देर से। का हुआ जौन इतना नटई फारत हो आपन? एक बात बताओ, तू काहे इतना लेट करे हो? कहत रहू जाए के अपने अम्मा यहाँ, तो काहे इतना लेट करत हो? ई बताओ, तू काहे इतना जल्दियान हो जाए खातिर, हाँ? काहे इतना जल्दियान हो? और दूसरी बात ई, तू काहे इतना खुश लागत हो जाए खातिर? कोनो बात वात है का? अरे नहीं यार। नाही, कोनो बात नाई है, बस उहे कहत रहन कि तू जात हो तो हमहू चला चलतेन संघरिया, फिर ओकरे बाद झिनकू मौसी उसी से भेटाए लेतन, मिल लेतन, दुई तीन बात बतवाए लेतन। इहे हमहू सोचत रहन। तुहू जाबो? तोहरे साथे तो हम नाई जाब। हाँ, हम तोहरे साथे तो जाबे नहीं करब, कतई नहीं जाबे। काहे कि लई जात हो तो नाली नरदहा में कहूँ पटक दियत हो, पूरा कचरा लाग जात है हमरे, और जौन बेइज्जती होत है अलग से होत है। तोहरे साथे हम नाई जाबे, चाहे जौन हो जाए। अरे गुस्साओ ना, देखत हो हमार पर्सनालिटिया कौन मेर है, और 2 कुंटल बैठाए रहित है, फिर बैग वैग सैग कुल रहत है, तो कैसे बताओ थाम लेबे? गुस्साओ ना हमरे ऊपर। अब बताओ, पतली मेड़े पे साइकिल चलावे के रहत है, तब देखो कैसे चला लेबे। अब कही दी कि उतर के चलो तो काबू के कनई लाग जात है गोड़वा में, तब का करी? न नीचे उतरबू, बैठ के चलबू 2 कुंटल के हो, तो कैसे का होई? आखिर गिरबू नहीं? ऊ कुल बात छोड़ो, तू केका 2 कुंटल कहे हो, हाँ? केका तू कहे हो 2 कुंटल? अरे नाही, तुहें नाही कहन है, वह दिना याद आई गए, हाँ, याद आई गए। वह दिना चिनियावा बोरियवा लादे रहन ना, तो थाम नाही पाए रहन, तो वह कही थी, गुस्साओ ना, तनी भर खाती खाते तुहू है। हाँ, चीनी लेके आए हो, वो 2 कुंटल कहाँ रखे हो? का करे तू 2 कुंटल लाए हो चीनी? बताओ तो तनी भर। अरे नाही, 2 कुंटल ऊ जब होलिया का दिना रहा तो सब मिलाए के लाए रहा, तो वही के बताई थी। और कुल छोड़ो बात, हाँ, हम जाई थी कि गोहूँ खेते में, और चलो तुहू आइयो। ओमहन का छोड़ो बात, हाँ? खेते ओते हम नाई जाब, मोटका दीदी नाई जइहैं। जाओ खेते में करिया भुजैटा यस होई जाओ, तोहरे लोग होई जाओ चल जाई, लेकिन हमरे लोग नाई हो पाए करिया भुजैटा। चार मेहरारू बीच में बैठे उठे उठे रहत है, करिया यस करैठा यस नाई रह पाए हम। ये भगवान, ये बुढ़ौती में देखो, यानी के हुस्न का परी बनी हैं, जौन के गेहूं काटे नाई जइहैं। बताओ, गेहूं काटे चली जइहैं तो करिया होइ जइहैं। अब ई देखो, आपन जलवा बिखेरे खातिर गेहूं काटे नाई जइहैं। ना जाओ, हम चला जाइत है अकेले काटे। हाँ, तो जाते हो नहीं, ये तुम्हें अगोरत है। जाओ, काट के आयो गेहूं, अब मोटका नाई जइहैं। ए कलुआ, ते चल तो, पैरा भेले तो, चल बान्हा उन्हा जाई। बड़के बप्पा, हम नाई जाबे। अरे ये सारे, इतना ठहाका जवाब। और का, 2-3 दिन से जात रहन, कहत रहो कि 10 रुपया देब, 10 रुपया देब, एको रुपया अभी तक नाई दिहो। जब देबो आज के 40 रुपया वैसे बाकी हो, और आज के देबो 50 रुपया, तब जाबे, नहीं तो हम नाई जाबे। अच्छा चल सारे चल, चल गोहूँ मीज के पीट के बेच लिहे, हाँ चल। यह देखो, यह देखो, गलत आदत सिखावत हैं छोट लड़कन के। ई जान जा झिनकू बप्पा हमसे बुरा के होई नहीं, अगर गोहूँ लड़कन के बेचे सिखायो, हाँ? ऐसे का नाम है, सरसों मीज के पीट के बेच लिए, और फिर ओकरे बाद गोहूँ भी मीज के पीट के बेचे कहत हैं। हमरे ही समनवा। ई जान जाओ झिनकू बप्पा तो गलत करत हो, लड़कन के गलत आदत सिखावत हो। अब इन्हें गलत आदत सिखाए रहबो तो ऐसे सीखिए कुछ। अरे बड़की अम्मा, तू नाई जानत हो, एक दिन 2 किलो केराव ले जाए के बनियावा यहाँ ले जाए बेचत रहे, और बनियावा कहत रहा, "नाई लेबे, नाई लेबे।" ये जबरदस्ती वका दे के आए हैं, जबरदस्ती, और वो 10 रुपया किलो। अरे ये हमार रमवा, रमवा, तब्बे तो कही थे कि बीन विचार के कुल रखे रहन, ई पूरा कोठरा भर के, ई आधा कोठरा कहाँ से बचा? अब पता लाग कि इन्हीं लेके ले जाए बेचे रहे। कहो झिनकू बप्पा, तू ले गए रहो केराव बेचे रहे हो, हाँ? 10 रुपया किलो, वो? कह देबू तुहूँ ये कलुआ सारे के, कुल झूठ बोलत है, हाँ? कुल झूठे बोलत है। हमें लागत है ये सार पगलाई गया है, तब्बे अक्कत बक्कत है कुल कान काव, कान काव, हाँ? अच्छा, अब तू यहाँ से चला जाओ, चला जाओ, हमरे आँखी के सामने से दूर हो जाओ, हाँ? बहुत हो गया तहार, चले जाओ यहाँ से अब। एक बात जान लो कल्लू, अगर तू उनके साथे रहो, तो तोहरो लिए जान जो बुरा हो जाए, उठाए पटक दिए तू, छितराई जाबो, अगर उनके साथे देखें तुम आप। नाही बड़की अम्मा, हम उनके साथे नाही जाए चाहेले, उन्हीं बुलावा करले हमेशा, हम नाही जाए थे उनके साथे। हाँ ठीक बा, लेकिन उनके साथे रहो ना अब, हाँ, उनके साथे रहो ना। अच्छा एक काम करो, वही तख्तवा पे जाओ, 50 ठो रुपया रखा है, जाओ ओकर कुल के समोसा ले आ तो, आज समोसा खावा जाए, ठीक बा? जा लेके आ। ठीक बा बड़की अम्मा, जाई थे लगे लेके आई थे।